समझ गइली, उ गाँव के तो कुल छिनरा तो है। देखा भाई, हम कुल चीज बर्दाश्त कइ लेब। हमार साइकिल ले गया, तू लेके चल जा, लेकिन हमरे गाँव के बारे में अगर एको शब्द बोलबा, तो फिर हमसे बुरा केहू ना हो। बाप रे, पेट बहुत ऐंठत बा। केहू लौकात त ना हो, पहले इधर मैदान कइ ली तब चली। घरे से खाए के चले सरवा, लगत है यहाँ निकालक परी कुल माल। अरे, हमार धुओं का आदमी कहाँ गिरत है। जरा बैठ ले का? नहीं यार, ये रास्ता हो, केहू आई जाई तब। ऐसे बढ़िया चलती अंदर बैठब। अच्छा, तू ही हमरे खेते में रोज हगला। आज तोहर, तू यहाँ साइकिल खड़ा कइके जाते है, आज तोरे साइकिल ही देखा का करीला। तू ही हमरे सरसोई में हगत रहा ना, चला, चलत ही हम। अच्छा, तू ताला खोल के गले कुल्ला करे, चाबी यही में लागल है। अब तू हमार काम तमाम बन गऊ। अब एके चला थी घरे लेके। No, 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 no. केहू लौकत त ना हो। इधर बैठ जाई, भाग के पीछे में जाई। अबहीं तनी आराम मिलल है पेटे के। अरे बाप रे, चली तनी। अरे बाप रे, अबहीं तनी पेट के आराम भल है। चली भाई, सब सही कहाला, मूड़ का बोझा बहुत दूर तक लेके जा सकला, लेकिन गाड़ का बोझा लेके ना जा सकता। अरे, हमार साइकिलिया का भल है? एठन तो खड़ा करे है। काहे रे भैया? हटा यार, तोसे बात ना करे। काहे रे बे? कहाँ गल रहा पहले तू? हमार साइकिल ना मिला था, दिमाग हमार खराब सही हुआ और तू खराब मत कर, हटा यार। तू कहाँ का आदमी है यार? कह रहा हो? चुप रहा यार, हमार दिमाग पहले ही खराब है और तू दिमाग मत खराब करा। तू का करा यार, लगता साइकिल हेरा लो। हम तो कुल्ला करे गल रहे यार, हमें बहुत जोर कुल्ला लगल रहल। तो मालूम का हमार साइकिल? चुप रहा, ई केहू बाप का है? सरसोईया का, तोरे बाप का है? केहू न केहू के बापक सरसोईया होई। तोरे बाप का है? नहीं, हमरे बाप का तो ना हो, तोरे बाप का हो। हमरे बाप का है। अपने बाप के खेतवा में। तोरे बाप का हो तो हमसे का मतलब? हमार साइकिल ना मिले से यही साइकिल खड़ा करे रहे। खेतवा में काहे कुल्ला करे गल है? हमरे बाप का है तो अपने बाप के खेतवा में जाके रह कुल्ला करे तो के ना? साइकिल से कुल्ला कैले से का मतलब है तोसे? हमार खेत खराब होला, महकला। अच्छा, अब एक समझ में आल, एकर मतलब हमार साइकिल तू लेके गल है। बोलबा झूठा है, सब मार के मुँह आई नहीं। हाँ। हम दूर से आवत है, एकर मतलब ही ना है कि तू मन बड़ाई करबा। तू कहाँ से आ रहे हैं? हम न बताइब आपन गाँव का नाम। बतइबा रे? तो बतइबा? मर्दवा नहीं ते। बतावा ना। साइकिल हमार लिया के दा, नहीं तो ठीक ना हो। कुल्ला कराई में साइकिल चोरी। हाँ? ना बतावा, ना गाँव को ना। साइकिलिया लिया बाबा। गाँव का नाम बतावा ना, चार ठे लइका बुला के बड़ी मार मरवाई। हमार साइकिल कायदे से दे दे रहे, तिहा के लौकात ना। हाँ। पीटब पल भर। तो हम ये चाप के एकदम मारा है। पड़ाक से मारा बप्पा, कुल भुला जीबा, मन बड़ाई। ठीक से मारा है। साइकिलिया लिएबा कि ना लिएबा हमार? ना लियाइब, हम चोराए है क्या? जैसे तो केहू के बाप में कुल्ला करत रहा, साइकिलियो केहू के बाप में खड़ा होई, जमीन लील गल होई। जमीनिया लील गल होई यार। जमीनिया ना लीले हो, लीले है तू। हम लीले हई? हाँ। गाँव का नाम बताओ अपने। एक दिन तो हम तोरे खेते में कुल्ला करे आए, ऊपर से चार बात तू हमके रोज सुनावा चाहत है। कुल बीचे में सरसों लगा तो तोड़े है तो ही पता न में जाए कि का का करत हो बा। कौन बीचे के सरसों? एमे के ओम प्यार मोहब्बत कुल करत हो बा। बा कु हम ना तोड़े हईला, तू तोड़े हो बा। हम पे अब ये प्यार मोहब्बत करब? उ हमरे गांव का केहू ना हा, उ तोहरे गांव का केहू आल होई। हम 3 किलोमीटर दूर से आवत ही भैया। मतलब तू एक ही, दू ही, तीनू। हाँ। समझ ही गईली, उ गांव का तो कुछ छिनरा तो है। देखा भाई, हम कुल चीज बर्दाश्त कइले। हाँ। हमार साइकिल ले गया, तू लेके चल जा, लेकिन हमरे गांव के बारे में अगर एको शब्द बोलबा, हाँ। तो फिर हमसे बुरा केहू ना हो। हमरा तो सरसोई में कुल्ला लाद रखबा, हमसे बुरा केहू ना हो। सुना। हमरा सरसोई में का नहीं ले ले, तोरे बाप का जमीन हो। साइकिल कहाँ रखे हमार? हमें का पता? तो तोरे बाप का जमीन यहाँ देकर खेतवा मिला ले। हे देखा, मन बड़ाई करबा ना, मारब भागू जाब यहाँ से। साइकिल गल तेल लेबा। बहुत लइका देखे तोरे बदिन हमरे गाँव में इतना बड़ा, बड़ा, बड़ा बहुत लइका है। अरे माई रे। अगर कहियो एकांत में मिल गया, तब तोह देखा कैसे पीटली, मार के भागा है, जा भेटा जीबे, तब देखा तोह कैसे बतावा।